हमरे धनिया के पातर पातर हाथ हो, कमरिया धरत डर लागेला। एक बात बतावा करेजा। हाँ? 6 महीना होई तोहका आए, सरवा संझा, सुबेरे, दुपहरे तीनों टाइम में नहात करता ही, लेकिन अबे तक एक्को लड़किया सारे नाहीं पाए हैं। अरे, त अबे कौन जरूरत है लड़के के? ले, तोहका जरूरत ही नाहीं है लड़के के। हम हियाँ सोचत ही केतना जल्दी सात, आठ, नौ, 10 लड़के पैदा होइ जाए, ओकरे बाद जानत हौ का करबै? यूट्यूब चैनल खोल देब, 250 रुपये के स्टैंड ले लेब, ओकरे बाद या वीडियो बनवे शुरू, कॉमेडी, समझत हौ ना? हाँ, ये वीडियो बनाया, पढ़ाया लिखाया जिन। ले। जैसे तू अनपढ़ है, वैसे तोहार दिमाग चलता है। दिमाग हमार सही चलता है, तू नाहीं बात समझत हो। सात आठ लड़के रही, सात आठ लड़के पढ़ाओ मामूली बात है? बहुत पैसा खर्चा होए। अगर शुरुआत इस वीडियो लाइन में घुसाई देबै, बड़ा होत ले, उधन के समझत बूझत ले, समझ होत ले, उधन बढ़िया कलाकार होइ जाई। अच्छा। ओकरे बाद जैसे जवान होई, खेसारी उसारी के बुढ़ाई जाई तब ले। अच्छा। समझत हौ ना? हाँ। फिर खेसारी ओसारी के स्थान पर धन हीरो होई, कौनो गायक बनवाई देब, कौनो हीरो बनवाई देब, कौनो डायरेक्टर बनवाई देब, कौनो डांसर बनवाई देब, बढ़िया पैसा कमाई। हाँ। अपना से का करब तब? या पैसा बटोर बटोर बोरिया में भर भर ए मेन कमरा में भराब, ओकरे बाद ए मेन कमरा में भराब, जौन थोड़ बहुत बचे छते पतरा धइ ओ मेन भराब, ओकरे बाद करे जौन रोड कुल देखत हौ केचा बा, हाँ। ए मेन चिल्लर डबाई जैसे मसाला घोरवाई दे, समझो ना? हाँ, एकदम राजा बन जाए तू, समझत नहीं हो, चल एकदम और। ए, कहो, पहले तू ही बतावा। का बाबू? मुड़ चला, मुड़ चला, मुड़ चला। मतलब तोका कुछ करे उरे खाली ख्याल बा कि नहीं, पहले एके बतावा। ख्याल? हाँ। करे ख्याल? हाँ। दिन रात करे जुटा है, करे ख्याल। अरे खेतवा वाला कमवा। दिन बस खाली बैठ के मेहर लगे ही, ई करा, ऊ करा, ऊ करा, जस मेहर आए सारे, तू एको काम छुको नाहीं बाटे। वो बात नाहीं बाबू, हम भविष्य के बारे में सोचत रहे, मतलब भविष्य जइया उज्जवल होए हमार, हमरे से एक लड़के बच्चा के। हाँ, बस सारे वो लड़के बच्चा देखा, खेत बारी जिन देखा तू ना, वो लड़के बच्चा तो खा गई ही। अबे कहाँ भवा है? तो सारे नइके भवन आए बाटेन, जब करबा, जब होइही, तब खाई रे। अरे, तही बिना काम जारी में संझा, सुबेरे, दुपहरे, तीनों टाइम, सात आठ लड़किया पैदा होई बाबू, ओकरे बाद बढ़िया यूट्यूब चैनल खुले तोहरे नाम से। यूट्यूब खोलवाओ, यूट्यूब चैनल तोका सारे हम। ये खोल को ये देख के पगलात बाटा तू। खेते काम के करे रे? हाँ? तू बाटा, छोटका भैवा बाटा, और का हो, एक दू जने बहुत है। अरे सारे फिर भेज दे भाई, फिर भेज दे सारे ही ने, यहीं बनवाओ, यहीं खियाओ, तब तोका सुबह खाम। ऐसे कैसे भेज दे भैया, हम बिया हमार मेहरा हमरे लगे रहे बस। जवन तोहार रहन सहन बाटे ने, अगर ऐसे करत रहबा, तो मेहरारू भेज दे तोहार हम फिर। नहीं, मेहरारू न जाए, मेहरारू हमार यहाँ इस कतौ न जाए, हम जात ही भले। सोमार चला जा मनई गिल्ले, 5 तारीख के अपन धान लागे, ठीक है कि नहीं? जाई? हाँ, जा। मनई गिने के बा? नाही सारे, भैंस गोरू, भैंस गोरू लगाई ने धनवा। मतलब धान लगावे वाला मनई गिने के ना? हाँ यार, धान लगावे वाले मनई। बेहनियो चरवावे पड़े? का भा बाबू? सारे कुल करे के पड़े रे, जब मनई यही। तब जाई? हाँ, जा। कहते 5 मिनट बाद जाई तब ना ठीक रहे। का करबे? ए जात रहे घर में रच के मेहरारू के साथ। सारे दिन वही घर में रहा सारे, 5 मिनट, 5 मिनट सारे। तोर कितना 5 मिनट होत रे? हाँ? जा सारे, जा पहले जा मनई गिर के जा। का भा बाबू? तै का करे रे? ओ गा रहे दरुआ खाद लावे। दरुआ हा सारे, दरुआ हा तो खा दे दरुआ। सारे दरुआ खाद होता तू। लावे गे रहे, ढोवत ना रे। लावे गे रहे सारे दरुआ, तार कौनो काम सुनत है ना? हाँ? सुनत है रे? अब कहन है जी, कहन जा ले आवा। दिन मारा जिन जाए दे। ई सार दिन में खाली घूमत है, पहले के पकड़ रे, पकड़ दे पहले, पकड़। तब गिने हम। हाँ, जा, त जा। ई सार हर समय सार पगलापन वाला काम करत रहा था। का ठेला दे है इतना तगड़ी में? काम धाम करता हूँ, जा। एहू से तो हूँ भी आई के बाटी। दिन में बस वे भतार के लगे लग बैठ के, यहाँ खटिया पे घरे में, वहाँ हुआँ, चूल्हा के लगे बैठ के, हुआँ बैठ के, ये सामान के बेटवा आयुष परेशान होई के बाटी। के बाबू गरमान है? गरमान है, सार नहीं के खेती बाड़ी नहीं हो रे, हाँ? सारे दिन में खाली घूमत रहत बस। का भा? चल चोमार के खेते में बेहन उखाड़। बेहन उखाड़, हाँ, हाँ। बेहन ओहन ना उखड़े हमसे। का उखड़े? ना उखड़े, और का? खाबा तब? और का? खियाओ खाया सारे तू ही। खाए खातिर मार डब सारे तो का हम। के खाए खातिर मार डब बे? सारे नहीं के करबा न त खाबा का हम, हाँ? रखे बाटे। दाब तो मर जाए, ऐसे ठीक खियौबे जिन करे। सारे अगर जानत हो तू ऐसे न हो पता ना। हाँ। सारे जब पैदा भया है तब जब सारे मर गया था तू। अब इन्हें मार डाला बे, कौन दिक्कत है? चल चोमार धान उखाड़, ठीक है कि नहीं? चला ठीक है, चला। चल खेते के। अरे मोरी माई हो, का बताई, जब हमार बिटिया रही, हमार घर एकदम स्वर्ग दिखात रहा, एकदम स्वर्ग। जब से बिटिया हमार चली गई अपने ससुरे, तब से हमार घर एकदम मुर्गी फारम होइ गया है। इतनी गंदगी घरे में होइ गया है कि का बताई। जब बेटवा सारे कहवे, बेटवा रच के साफ सफाई कइ दे, त कहे, पहिले हमार बियाह करवावा, तब हम घरे में जवन है साफ सफाई करब, या त जा बिट्टी के लियाइ के आवा। का बताई सरवा, का जनी कहाँ सुबह से घूमत आए, कुछ पता ही नहीं आए। मोटुआ रे, ए मोटुआ, मोटुआ, देखा सार का निकल। का भा चिल्लात हा? कहाँ घूमत है रे? या, देख ले तब बोला। ई का हुआ है? ई है अंडा क फाइबर। ई का होए? ई का होए ना? हाँ। पड़ोसी अंडा बनवतन जात है, मुई खाबै, अब वहीं के गा खरीद के लइ आए है, पैसे दे रहा ना। अच्छा। अच्छा का? पड़ोसी खिए तू जा, अंडा खरीद खरीद दा। हम ना दीन है, वो पैसे देना खरीद लाई का है? हाँ, उहइ हमार कहना में इहइ भवा, पड़ोसी पैसे दे, तू अंडा लइ आवा, उहीं बने, उहीं खाइ ले। और को? हम कहाँ गए? तू जा भट्ठा कोलियन, तोका 50 दाईं बताइ दे रहे बाबू कि बिट्टी के बिदाई कौनो कीमत पे जिन करा, जब तक हमार बियाह जिन कराइ दिया। अगर बिट्टी के बिदाई करउबे, त फिर अपने हाथे काम धंधा करबे। का रे सारे, ई बताओ। काऊ? बिट्टी कब तक अपने तोहरे खिए रहे? अरे काहे के अपने तोहरे, हमरे खिए बिट्टी रहे, जब हमार बियाह होइ जाए तब बिट्टी जाए। का रे, ई बताओ। काऊ? ई घरा ओरा ऐसे रहा, ऐसे रहा जब ले बिट्टी रही? तबई हम कहत हई बाबू, तबई हम कहत हई यार कि बिट्टी के लियाए आवा, तबई कहत हई हम। हम कहत हई सारे, जैसे बिट्टी के घरे वाले ना विदा करही त का जबरदस्ती लियाए के अउबे? और का, हमार बिट्टी है, हम लियाए जउबे, का करही हो? पहले सुन। काऊ? रच के घरा दुआरवा साफ कइ दे। हम ना करबै। सारे साफ कइ दे, भिन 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 चारों ओर माछी करत ही सारे, लइ आइ के आम ओम बटोर सारे दका हुआ मावर फमावर गार दीने सारे, देखत है केतनी माछी लागत बाटे। ओ का छुए जिन ओकरे ओरी लखिया जिन तू, एक्कउ दाईं गलती से, ओकर चटनी पिसवउबै हम। अच्छा, चटनी पिसवउबे। और को? पहले हमार बतिये सुन। बतिया तू सुनावा, चाहे जिन सुनावा, हम कुछ नाहीं जानित बाबू, तोका फिर एक दाईं बताइत हई, अगर हमार बियाह होए, तब भाई हम काम धंधा करब, नाहीं त हमार मेहरारू करे। अगर बियाह ना करउबे, अगर बिट्टी के न लिया जाउबे, त फिर तू करबे, हम और कुछ ना जानित। पहले सुन। काऊ? नया नया ड्राइवर है, हरन में धई धई दबता। पहले हमार बात सुन। पहले तू बात सुनावा। देखा बेटवा। काऊ? ई गाना बाना के है, कुछ काम होई वाला बा नाई। तबई कहत हई बाबू, तबई कहत हई हमार बियाह कराई दे, नाहीं फिर हमरे बिट्टी के लियाए आवा। अगर तोर बियाहवा कराई देब ना, हाँ। अबे कच्ची उमर है, शरीर टूट जाए। शरीरिया ना टूटे बाबू, भले कच्ची उमर आई, थोड़ा हमार गोड़वा दिक्कत दे। यह बिनु कि जब मेहरारू आ जाए, थोड़ा दौड़ा भागी ज्यादा होइ जाए। लिपस्टिक ले आवा, सेनुर ले आवा, टिकुली ले आवा, नाखून पालिश ले आवा, यही सब थोड़ा दिक्कत होइ जाए बाबू। बाकी शरीर ना टूटे, काहे से कि हट्टा कट्टा 3.5 हाथ पट्ठा। पहले सुना। हाँ? तू हमार बात समझत नाई है। का? ठीक बा, तोहार बियाह कराउब जब 22-23 साल क होइ जाब तब। तब ठीक है, 22-23 साल क होइ जाब तब बियाह कराया, तब आपन काम धंधा करा बाबू, हमसे कौनो मतलब जिन रखा, बिट्टी के लियाइ आवा नाहीं तो। एक काम कर, जब बिट्टी वाली तै बात करत है, हाँ? हम तो जाब न बिट्टी खिए, हाँ। तै जे बिट्टी के लियाइ के आओ। सही में? हाँ। बिट्टी लियाइ आई? हाँ, जा लियाइ आओ। पैसा दे कुछ। पैसा यार नाहीं यार, लगे 1 रुपये के सिक्का। चला ठीक है, तोहरे लगे नाहीं आई है, हम जात हई हुआँ जीजा से माँग लेब, नाहीं बिट्टी से माँग लेब। जा। जात हई ना? जा लियाइ के आवा। जिया, जा। ऐसे जाबे लेकिन। और कैसे जाबे? कहाँ तोरे कपड़वा एक कौआ? हाँ, लेकिन कुल कपड़ा गंदा होई, बिट्टी ना आई है। तब? बिट्टी आए ना बाबू, तुरंत ही कुल कपड़ा खोल दे, बिट्टी तुरंत धो। हाँ। जात ही। जा। पलागी। जिया। जात ही। जा यार। का बताई, जवन बेटवा है, इकलौता है, अगर एका मारू देबई, तब हऊ ना ठीक है। जाए दे, गा है बिटिया के लियाई, अब अगर लिया के चला आए, तो कुछ आराम होइ जाए, कम से कम हमार घर एक दाईं फिर स्वर्ग बन जाए। त जोर आन्ही आवत है, सब हटाई ले जल्दी से, ना भाई बरसे लागे। बिट्टी पलागी। खुश रहा। कहाँ भैया तू हियाँ? अरे बिट्टी, आई ही तोका लियाइ जाई। जब से तू घर दुआर छोड़ चली जाऊ ना, तब सरवा एकदम घर दुआर जैसे मुर्गी फार्म लागत आई। और जब तक तू घरे रहू ना, तब तक घर सरवा एकदम स्वर्ग लागत रहा है। स्वर्ग लागत रहन, तब तू बाहर बटोर नाहीं पौता। देखा बिट्टी, हमसे काम ओम ना, हम तोका पहले बताए रहे ना, तू चली आऊ छोड़ के, हमका नीक अच्छे ना लागत, तू चला घरे। अबे तोरे जीजा हरे का आवे तो तब चलब। जीजा हरे कहबे तब चलबू? हाँ। चली चल तो जीजा हरे का करिहैं? जीजा हरे के नमस्ते कही तई इसमें। हाँ भाई, हमका बहुत बोलत जाइहैं, आवे तब। फोन लगाए के पूछ ले ना। नहीं, आ जाए तब। दे तेरी की, कहाँ गए हैं ना? अरे, उ गए हैं मनई गिनै, 5 तारीख के बेहन लागे ना। बेहन लागे? हाँ। बिट्टी, आ? पहले अम्मू आओ। हाँ। केकर बेहनिया लागे? हमार। तोहार बेहन लागे? हाँ। ले, तोहार बेहन लग जाए भाई सरवा, हमार से बेहन नहीं लागे, हमार से कब लागे? अब जब जाया तब लगावत जाया और का। गोड़ ओड़ धरबे? इतना लागी। खुश रहा। और का देन ले? नहीं, नहीं, बस, बस। ई जाई, ई जाई वाला रहा है। अच्छा, अच्छा। वो आवे वाला रहा, ई जाई वाला रहा। तब जा, चला जा। आ, बिट्टी के लियाइ जा भाई। कहाँ? बिट्टी के लियाइ जा भाई। के का? दीदी का अपने। काहे के? घरे काम है। अच्छा, काम है, हियाँ काम हम नाहीं है। हाँ? जा जीजा। हम कहाँ करे हैं? मनई गिनै गवा रहे, धान लगा के, तू उनका लिए चला जावत के हमारे घर दुआर काम करे। तोहरे घरे ढेर मनई हैं जीजा। ढेर मनई, कितना मनई ढेर है? अरे तू हा, तोहरे बाबू हन, तोहरे भैया हन, हमरे घरे खाली दुइये मनई हन, बिट्टी हमार चली जा, तीन जने तब हो जाई। तोहरे खियाँ तीन जने, हमरे खियाँ तीन जने। देखा, बियाह कइ दिने अपने बहिनी के हमरे खियाँ, तब बहिनी के भूल जा, वहीं जाई हो, यही ने, बहुत जाई मुश्किल से का घंटा के हम आउब लियाइ, तुरंत फिर लियाइ चलाउब। ऐसा नाहीं होता है जीजा। ऐसा नाहीं होए, दिमाग जिन खराब करा हमार। मोर जीजा तो निक्का जीजा है ना। ना, बियाह उदियाह ना होए। जाए दे। जाए होए ना, जाए कि ना, ये पहले चला घर। अरे हम जाब। अरे ऐसे कैसे जाबू तू? हम कहते ना जाए का मतलब ना जाए का है? ए बिट्टी चलता ही। ये ज्यादा जबरदस्ती नहीं बे। ए, जीजा, हाँ, देखा गुस्सा। एक तो सारे तैं हमरे बाबू को वहीं उल्टा सीधा सारे बोल दी ना, ओकरे बाद आके ये रो बात है, हाँ? का बेटवा? का हो? पालागी, पालागी। ओहो। लिया जाए यार सार। ये का? हमरे मेहरारू के यार। बेटी के? ये मुरा होता? कहाँ ये है? लिया जाए। के का? अपने बेटी के। निकल घरे भाग। ए, जाए दे, चम्मा लै ले, हाँ? केकर के? केका के चम्मा लै ले, हाँ? हमार चम्मा। निकाल चप्पल सारे मार तार हम बार उखाड़ ले भाई। भाग घरे पहले, भाग सार नहीं के। हम तो कही सरवा अपने बिट्टी कहत है तई। बिट्टी के तो हम लेबै। लेबे रे, तई लेबे, हाँ? मार सारे के। पहले ही काऊ कहा, तई का सुन देख नहीं ते। हमार बिट्टी है, इन समय हमका मारत है। एक काम कर, पहले निकल घरे, भाग सारे, भाग। घरे जा, घरे जा। पहले जा। जा। जा, आज हमरे बिट्टी के लियाइ के। कह दे ना, विदाई ना होए, मतलब ना रुक जा, रुक जा। करे सारे। हाँ? वहाँ दिन जब हम घर लियाइ आवे। अब बाबू, ओका सब बात भुलाए तो पहले रुक जा, नहीं क्या? चप्पल सारे मारब, कहियो चप्पल मारब। हाँ, हाँ। जितना बोल उतना सुन पहले, देख फरुआ बगली बा ना। लइ आई क्या? फरुआ लाई मारब। हम कहे, अपने भाई समझाई ले, वहीं जाए जब बाबू करन, हमरे काऊ काऊ कह रहा है। सारे बहुत क्या बक नहीं? गरिया सारे। अरे, तो जौन बात होएगी, तो होएगी। लाठी सार निकाल रहा, लाठी। कहे से, चौदह लाख मारे सार कहत रहा है, ये मुड़ा पहले। यार, यार, यार। का है रे? कुछ ना, जाग लिया है हमरे बेटी के। जा घरे, जा, भाग। जाई ना हो, जा भाग। जा। जा। प्रेम से कहते ही चला जा, अब आए हुए निकार चप्पल मार सारे तो हर बार चल लेके जा ले। जा घरे। जाबे कि नहीं रे? भाग जा। जाबे कि नहीं? कहाँ? जाबे कि नहीं घरे? मार मुड़ दे ही। बेटी, चली चला। जाए ना, धान लग जाए, ओकर बाद हम लिया चला बेटी। अरे, जब कहा था लिया जाए दिया। कैसे ना बात यार? चिल्लाबत ना, ये फार्गो बेटो मुँह तो डाल देबा सारे हम। हम कह दीन ना। तोहार घर ना होई। जानत ही हमरे जीजा घर है, हमरे दीदी घर है, हमार ना होई। हमार से ना होई क्या? भाग जा घरे अपने, भाग। कवन जीजा, कवन दीदी रे? ए, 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 जीजा न हमार, ए, दीदी है। अरे, जब तक जियत बाटी ने, तब तक हमार है। हाँ, तो तुम्हार बाबू भैया नहीं पदे में। बाबू भाई सारे वादी ने, वादी ने सारे बोतल आई मार देता, ना क्या बाबू? तब तो सारे मनावत रहे, जा कहूँ मर गया, सारे मर गया। नहीं तो चला जाए। भाग घरे पहले। आप एक कब सब जिन बोला, आप एक कब सब जिन बोला, बता चाहिए। चला बे। मार, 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 चला बे रे। हम बताते हैं भैया, हम। चला बे सारे। हाँ? देखो, पहले भेज दे। भेज दे का? चल बेटी, तू चला घर। लाठी ले जा, ये खड़ा, लाठी ले, सारे लाठी लेकर सारे के मार खेलेंगे थे। लाठी लेके आओ, काऊ खड़ा है रे? लेके आवा। लेके आओ सारे। भाग गया रे। एक काम मिला। लेके आओ सारे। अब एक काम मिला ना भैया। ला बाबू, ला। ए बाप, अरे बाप, रुक जा, रहा जा। भाग सारे भाग, ओका खेद दे पहले। जा घर जा। हमार बेटी का हमार जाबे कि नहीं रे तै? जाबे कि नहीं? जाबे कि नहीं तै? अरे मोरे। हाँ? जाबे कि नहीं का बताई अरे बा? छोड़ा। ई जाए कि नहीं? ऐसे पूछ जाए कि नहीं? हमरे घर धान लागे। मार पहली बेकर। मार सारे के। यार, यार, घुमा। हाँ, मार। मार सारे के। हाँ, मार। और मार सारे के। जा, जा। उठ, अब भाग जा घरे। अब चला जा। सारे नहीं के। मार के। अब जा घरे। बहिनी के बियाह करे बाटा, जब मर्जी के तब हियाँ लिया जावा सारे तू, हैं? बताओ रे। जब भाग सारे नहीं के। एक काम करा। फिर आई बाबू। बता तैया। ए, कटाई, कटाई यार ना। चल बेटी, एको मिनट ना जाए बेटी घरे। रुका, हम भेज दे, रुका। वो भेजा यार, एक सारे, पहले। तब ये क्या ये रे? हमार बिट्टी है, हमार बिट्टी जाए अब। तब ये क्या ये? एको मिनट ना रहे बेटी। वो काम कुछ बोले, वो काम कुछ बोले, ना रहे, वो काम कुछ बोले रे। सारे, ए, बोलते ना रहे, अबे ना रहे। अबे भाग रे। भाई, तू भेजा पहले। अब जाते ही अपने बाबू को ले आए, कब तक तो जा, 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 जा। सारे बाबू के लिए कहीं आपन घर सारे समझे रोबात बाटेन। माँ के चप्पल सारे तोहार पूरा खानदान हम साफ कर दिए भाई। लखा जिन, लखा जिन कोन्ना आई के। आज बिट्टी आई जाए, ओकरे बाद हरियर लई आए, काट काट बाल बाल खियाए, मोटाई जाबू एकदम बढ़िया से। कब रे? का भा सारे, केस रोवत है? देखा सारे, पूछत है का भा, बताउते नहीं आए। पानी भर, पहले अंदर चला, पहले अंदर चला, पहले अंदर। रुक सारे, रुक, यही पानी ना बरसत बा। बताओ। बिट्टी की ये करे है ना बाबू? हाँ, आगे बताओ। बिट्टी के बाबू और बिट्टी के मनसेधू, मतलब जीजा। हाँ। और उनके देवर, बिट्टी के मतलब जीजा के भाई। हाँ, गोधना। तीनों जने मिल के हमका उ मार मारन बाबू, उ मार मारन, तोका हम का बताई। काहे के? हम कुछ नाहीं कीन, तबहु खाली हम बिट्टी की यही कहे है कि बिट्टी तई चल जल्दी घरे। इतने में सबे हमसे बहस करे लागे, हम कहे नाहीं, हमार बिट्टी जाए। तू बहस करत रहा हो ब्या। अब बाबू का करबे करी, हम कहे कि न चाहे, अब बिट्टी हमार ले जाई, अब घर आए हुए। तो कहे नाहीं, ना जाए। पानी पारे कि नहीं आए? पानी पिए बात कर दे। खटिया पर नाहीं बैठा हुआ था, हम तो पानी पिए के बात करत रहा। ए बिनु कहत रहे कि बिट्टी के बियाह हुआ जिन करे, लेकिन तू जबरदस्ती पता न के अगुआ तोका मिल गया, ले जाए फंसाई दे। रुक जा, कौनो दिक्कत ना है, का कहे ना? कहन कि बिटिया ना जाए। काहे? वैसे ही हमरे घरे काम बदरा ना, एकदम ही काम वाम करे, अब तोरे के यहाँ ना जाए। अगर जाए तो जीजा कहे ना, अगर जाए तो हम अउबै 1 घंटा बिनु, आधा घंटा बिनु लियाए अउबै, ओकरे बाद तुरंत लियाए के फिर चला अउबै। अरे तो 1 घंटा खातिर लियाए आवे चाहत रहा ना? ना लियाए, ये भाई उनकर बिहान उचरत है राजू। बिहान बा उचरत? हाँ, 5 तारीख को मनाई कि नहीं गए उनके। तब का करी? गाँव घर में तू चला पहले हमारे साथे, अब्बे बिट्टी आपन अब्बे आए, चाहे जवन हो जाए। हमार कपड़ा गंधा है, टाइम पे कल बराते जाए के आ गया। अरे राजू, जब कहा थे आप बिहान उचरत आए 5 तारीख के लागे, तब बिट्टी कहाँ कैसे उबी करे? बेहन का उनकर तेल हमसे ना मतलब है, उनकर बेहन ओहन। हमार बिट्टी हमारे घरे आए, बस बताई बात साफ तो काम। ना फिर हमार चला बियाह करावा। तू राजू जब गुस्साबे तो बस एक ही बात तोरे मुँह से निकले, चला हमार बियाह करावा। 20 दाय बताए बेटवा, अगर बियाह कराए देब शरीर टूट जाए। न बियाह करउबे, अगर बिट्टी न आए, हम चलत ही पानी लोटा लिया कर। अरे यार, जब पानी बरसा होते तब लोटता ना, का झुरवा लोटबा? झुरवा ही लोटा, हम बताई बात साफ। झुरवा जिन लोटा, एक काम करा। हाँ? चला बिट्टी खिए। जा, तुरंत चला, तुरंत चला। तुरंत, तुरंत चला पहले। करेजे, एक बात बतावा। हाँ? तोर भईवा सार पागल है क्या? काहे के? अरे किस काहे, काहे रे सार, काहे अपने बिट्टी के हम चुम्मा ले, बतावा, उ चुम्मा ले तोहार? अरे तू समझत ना या, उ छोट है, प्यार से चुम्मा ले। प्यार से उ चुम्मा ले, तब हम कैसे लेबै? अरे तुम्हार भतार आ, तू चाहे जिस चुम्मा ला। चुम्मा उम्मा ना आए। एक काम करा, तू दिखा तो खात ना आए बाटे, ना गोधना है, ना बबुआ, एक काम करा, अब चला घरे में एक दाईं और कोशिश करी के जान लड़कवा हो जाए। आवा था, आवा जल्दी से। खोला जल्दी, खोला। अरे हट जा। आवा। हमका लागत है सब बेहन लगावे चला गएन। केहू यार देखाता ही नहीं आई है। हाँ। मोबाइल केकर है ई? ई तो बिट्टी के है। हाँ, हाँ, बिट्टी के है। बिट्टी ब्याह। बिट्टी रे! दीदी रे! बिट्टी! दीदी! के जान कोर रोड डावत होई। बैठा तब से। गई होई कोर रोड डावई। हो सका था। बिट्टी! हाँ बाबू। जिए, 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 जिए। ऊपर लागी। तो का सहे के अब ही नहीं आवे के रहा है। अरे यार दमाद जी, का भवा? हम कहा तही पा लागी। जिए, जिए, जिए। 5 मिनट रुक नहीं पाया है। अरे का भा? अरे यार, घरे में का तोका बताई यार? होइ गया, कहा दी बिट्टी बैठ, बैठ। होइ गया। बात तो समझबे ना, होइ गया। मुँह से मारत रहा का? होइ गया, शांत रहो। का दी बिट्टी? हाँ? कहाँ गए तोर बुढ़ऊ? का तही? नहीं। हाँ? रद्दे बैठे रह जाते तो बतावत ही। का भा? 5 मिनट रुका रहा यार, आवत रहा। कहाँ जाते हैं? घर में से आवत ही 5 मिनट बाद यार। पानी दाना ना पिया, दमाद जी, बात समझा कर, समय ना आई है। 2 मिनट रुका, का दी बिट्टी, कहाँ गए? नाई बाटेन। ए, कहाँ गए ना ये हैं? कहाँ गए बाबू? खेते गए हैं। अच्छा, बेहन बगाव चरत। हाँ, हमसे घर रखावत ही। अच्छा, अच्छा, उ कहती बिट्टी। दमाद जी। हाँ? आई ही लिया जाए। ये का? बिट्टी के। काहे के? अब जानते ही है दमाद जी, घरे केउ बा नाई, हम बुढ़ापा आदमी। उनसे कह के भेजा रहा ना कि विदाई न होए, मतलब विदाई न होए। उ बतिया ना है दमाद जी, बात समझा करा। दरअसल बात ऐसे होइ गया है, हमार घर जबले हमार बिटिया रही तबले एकदम स्वर्ग रहा। अच्छा। हमार बिटिया हियाँ चली आए, हमार घर ये जान ला पूरे एकदम मुर्गी फार्म हो गई, इतना कचड़ा घर में हो गया है कि तोहका का बताई। देखा, चाहे मुर्गी फार्म हो जाए, चाहे सुअर बाड़ा हो जाए, उससे हमसे ना मतलब है, तोहार से घर दुआर है, तो हमार मेहरारू हुआँ कब तक रहे, हाँ? हमार बिट्टी आई तब भाई। बिट्टी है हमारा पड़ा, हमार मेहरारू सारे हमरे घर के काम धाम करे रे। उ दमाद जी बात समझत नाई है, बात ऐसे समझे वाली बात ना है, जब कह देना ना जाई, ना जाई। देखा, देखा। चुप। पहले तो बात नहीं। कह देना ना जाए बा। हम आऊ कुछ कहता ही ना, ना जाए बा। हाँ, ना जाई यार। ना जाई। कह दे है ना हम। ना जाई, क्यों ना बोले, क्यों ना बोले, ना जाई। हाँ, क्यों ना बोले, अब ना जाई। क्यों ना जाई? उ जानत दमाद जी, हाँ। बात ऐसे है, पहले हमार घर स्वर्ग रहा, ओकरे बाद मुर्गी फार्म होई, पूरा कचड़ा होई घरे में। अगर बिटिया हमार चली चलत ना, हाँ। ये जान ला, जब हमार बिटिया आज 6 महीने होई है, हाँ। ये एक ही कपड़ा बचा है, ये पहने तई पूरा कपड़ा गंधवाई दे। हमारा भी एक बचा भी है ये। तो हम का कहत है, ये जिंदगी भरे में रही यार, तोहार करही जिंदगी भे। नाही, हम कहा अपने बेटो के बियाह करा सारे के। बिटियो के हमरे विदा कइ दे का हफ्ता खातिर, हमार घरा साफ कइ दे, ओकरे बाद जवन आए हमार से कपड़वा साफ कइ दे, ओकरे बाद फिर आया लिया के चला जाए। देखा, विदाई वाला अगर नाम ले को विदाई करवावे खातिर आ, तो उठ पहले चला जा। हाल चाल ले यार, हाल चाल पूछ ला, भले बाटिन, सब कुछ बढ़िया बार, अब चला जा, जा। जीजा बाबू हैं रच चुप! तै फालतू बात जिन बोला कर। जय राम, जय राम, जय राम। और? ठीक है, समधी, चल बिट्टी अपन विदाई ये करावा, ये हुआ यहाँ। का? विदाई करावा या यहाँ हमारे मेहरारू के। केस विदाई? समधी जी, बात समझत ना आई है, दमाद जी टनटना आई है। हम कहा तई जब जायदाद गया, तब ये दमाद जी टनटना आई गए हैं, तब काहे माँ मेहरारू लिया जाता है? देखा, अबे तोहरे दमाद जी टनटनान बाटे न, अगर ज्यादा देर रुका जाबा, हम टनटना जाब फिर। ये भी ने प्रेम से कहा तही, ऐसे ऐसे चला जा, जा। पानी नहीं पी के ओकरे बाद, लेकिन वैसे चला जा, जा। ठीक है, ठीक है। तै बोले जिन, मैटर थोड़ा गंभीर है। बोल दे। बोला जिन, सारे भाई मारी मारा होई लागे। ठीक है ना, बोल। बाबू, अगर ऐसे विदाई करवावे कहीं फिर जान लाग पक्का है, मारी मारा होए बस। पागल है, यह विदाई होए, ऐसे ऐसे हो जाए विदाई। मेहरारू अगर गए फिर ये जान ला, फिर का आदमी का का होए। ओ समधी जी। हाँ। बात ऐसे है। कैसे है? कि जैसे बिट्टी के विदाई अगर कह देते हैं। अरे यार, विदाई के नाम जिन ला। और तुसे हाल चाल नहीं पूछ पावत है, विदाई, विदाई, विदाई। विदाई नहीं होए, बोले तो, और बोला। नहीं, जैसे 6 महीने आए हो गया है। हाँ, बोला। हम सोचा था ये बे लड़किया है, जवान है, 6 महीने से ही पड़ी है ससुरे में। के लड़किया है? बिटिया हमार। जब लड़किया रहिन है तो काहे बियाह कइ जाता? घरा ही रखे होता, खिलाए होता। बात समझत ना यह दामाद जी। अब जनता ही है समधी जी, अगर बिटिया के अगर साल 2 साल छोड़ दे तो रखिए तो गांव देश में थोड़ा बुराई होई लागे कि देखा बिटिया के विदा कई दिन है ना, साल 2 साल होई गई, लिया के ना आवत है। अच्छा। रुक जा, जब बियाह भवा रहा है, लिया के 11 साल बैठा रहा है, तब ना बेइज्जती होत रहा हमार सबे के। का बात है, अपने पतोही के भेजे बाटे, लिया के ना आवत है? उही खातिर त कहत ही कि उही मतलब खातिर हमहू कहत ही विदाई न होए। विदाई न होए, देखा, अपने घरे बाटिन, 6 महीने ना है, 6 साल रही हैं। जबले मर न जाई तबले रही हैं, लेकिन तो रखिए न जाई, अगर जाई तो 1 घंटा जाई, हम साथे जाब, लियाई के फिर लियाई चलाओ। जैसे ना बाबू। बस। हम बोली कुछ छोटी में बड़ी बात इतना बोल दे जैसे हम। बड़ा से मारब अगर विदाई के नाम ले दिया, जान लिया बाबू। विदाई न होए। देखा, विदाई होए एक शर्त पर होए। अगर विदाई होए तो अरे यार, रुको विदाई पहले यार, तो तहार बिटिया फिर तोहरे खियरे हमरे के कहो नहीं। रिश्तेदारी पूरा खतम ना, रिश्तेदारी पूरा खतम, तब एकदम ऐसे। अपने बेटो के हम बियाह करब दूसर। हाँ बाबू, एक काम करा, देखुआर बोलवावा तुरंत यहीं लगते, इनके से घरे पहुँचे से पहले हमार शादी फिक्स हो जाए चाहिए ई नवंबर में। लड़की कमी ना आई है। हाँ, लड़की अब कम। तोहरे ऊपर है। बढ़िया लड़की है रे। आपन बिटिया लिया जाबा कि रिश्तेदारी से मना रहा देबा? हम तो कहते हैं लिया जाए यार, दूसर मेहरारू आए। तू कहा दे बिट्टी? हाँ बाबू। तब का करी? जा, और का करबा? अब बिदइये ना करता है, सोचे रहे जवन आए लिया चली, एक आध महीना रहतू, ओकरे बाद फिर चली आऊ तू। यार, बिदई अगर हम कह देबे तो हम बियाहवा के करे बाटे? पहले एक बतावा, हमारा घरे केउ ना बाटे, तबे बियाह करे बाटी ने कि आए हमार पतोहिया खाना पीने बनाए, हमसे खाबई। अरे खनवा का तोहार तेल ले यार, इतनी देर से रोबात है, कुछ बोलत नहीं। रोबा यार बाबू, कैसे ना बिदाई करी? चल बेटी। ए, आज कैसे लगा? एक कदम लोग दूरी कैसे दे रहे हैं? कैसे हुआँ तक मेहरा ले गया? कैसे लेके, पहले खड़ा हो? अब बुरा जिन माना, आज इनका बल मारे का बता देत बाटी पहले। कहाँ रहे? अरे बोल जिन बीचे में। अरे यार बिट्टी, कई दिन दब के रहे यार। दब के रहे, दब के न रहे, दब के न रहे। हाँ, ये नहीं, दब के न रही है। जा, जा, दामाद जी, जा दे। नहीं, राज ने बाबू का पकड़ा, सारे को उठा, उठा, पटका का सारे के। ए, बिट्टी। बस कर, बस कर। उठा, उठा। बिदाई के नाम ले खुद बतावा, तुहूँ के का दुई दे पटकी। पकड़ा। का द्या कहा था बेटवा, तू जिन बोल्या। नाहिर जब इनका लिया जा। गोधनक बोलाई दी का बे, कम बा? अरे यार, पगला यह का गोधना साथ डटे गटाई पटा करे था। नहीं, तबे ठीक है। सीधे तुम्हारी यही है भाई। तबे ठीक ही रही। अरे ले जा रहा ना तू रो। चुप रह जा दोनों जने। वही मरबो करही फिर तो का। बाबू जा घरे, तू जा। अरे ई बताओ धनवा कैसे लागे? मने नहीं केक लगा ले, जा, जा। चला। तू इन जाबे अपन हेरे, हम ना जाबे। रह के ठंडे दिमाग तोका बोले के चाही, तो तू रोबात है, उल्टा सीधा बोलत है। इतनी देर से रोबात है, रोबात है, इनके तो के कब जाए निकाल, हमका झूठे बिगड़ाता। अरे बहिन बिटिया की नहीं है, तो उसे रोबाबे करिए, सुनो। जाबे कि नहीं यार तुसे? जाते ही दामाद जी, जाते ही बिट्टी, जा। आराम से रहे, हाँ? जा। चला। चला। चप्पल लाई ले रुपा। लगा के भले जीजा, हाँ? बाबू, हाँ? जा। कहाँ जाई? चल, कौन गोड़ा क्या है? के बाबू हल्ला मचा रहे हैं? अरे यार, ये लिया जाए। के का? इन्हन के। भौजी के? हाँ। मोटकू आ रहा का? हाँ, मोटकू करे बाबू आ रही है, हाँ। बताऊ बे, ना करे सार की मार गिरा दे। कहत रहे बोला दे गोधना के, कहे नाहीं रात गटाई पटाई जा यार बाबू यार, गलती कइ दिया ये। एक झगड़ा करे खातिर बहुत दारू ला। हम का कहत है? का? दोनों जने चला। कहाँ चली? अरे जा यार, जहाँ जाते हैं ना। चला, कौन गोड़ा क्या है? तू से चला गोड़ा तरा, महू गोड़ का आवत है। का गोड़ का आवत है? का गोड़ का आवत है? कुदाल लेके आवत है। चला। बुजरा कुदाल रखे बाटी खेते, चला चमार पहिले।